भैया लोग, का हाल चाल है? कॉमेडी ब्लॉग मा हमरे स्वागत बाटे आप लोग का। तो वीडियो मा बना रहो, वीडियो छोड़ के जाओ ना, बहुत इंटरेस्टिंग ब्लॉग वीडियो बाटे। अगर आप लोग देख लेबो तो दिल खुश होइ जाई। भैया लोग, इंसान तो वही दिन मर जात है ना, जहिया ओकर मौत आवत है। तो आप लोग देख सकत हो हम कहाँ हन, देख सकत हो अपने खेत मा टहरित है। बहुत ज्यादा घाम है, गर्मी बहुत ज्यादा है, पत्ता तक नाहीं डोलत है भाई यार, पत्ता तक। क्योंकि अगर घर मा चला जाओ, उससे आग ऊपर केहू फेंक देत बाटे, इतना गर्मी है भाई। और लड़के छोट छोट अपने गाँव मा हम देखे ना, इतना भयंकर दौड़त है, खेलत है, पसीना से भीज है, उनका कौनो फर्क नहीं है गर्मी और से ठंडी से नहीं, कौनो फर्क ना है भाई। और हमरे सबके तनी भर गर्मी हुए लागत है, मरे लागा जाता है, अरे बाप रे बाप, कितना गर्मी है। लेकिन लड़के लोग का तनको फर्क नहीं पड़ता कि गर्मी है यार। देखे नहीं, चार पांच लड़के घाम घूम धुरिया मा लोटत हैं, खेलत हैं यार। हम समझेबो केन कि भाई ना खेलो, गर्मी बहुत ज्यादा। कहते, "कहाँ गर्मी है?" तो लड़कन से बतुआने बेकार है भाई, वो लड़के हों, खेलिहैं, चाहे गर्मी हो चाहे ठंडी। ठंडी मा लड़कन का अक्सर देख लो, काने मा टोपी पिनाए लगी हैं, हर बार भागा रही हैं, दौड़ा रही हैं, उनकी ठंडी नाहीं लागत है, क्योंकि वह हरदम दौड़ा करत हैं, खेला करत हैं। अम्मा लोग हरदम कहें, "ई दहिजरकपूत टोपियो नाहीं लगाइ लेत है, अगर ठंडी पकड़ ली तो मरी जाई दहिजरकपूत नहीं के।" लेकिन लड़के लोग तब्बो नाहीं मानत हैं, वो बिना टोपी लगाए रहे तो लगाए रहे, नहीं तो उतार के बहाई देहें। तो आइ गए अपने खेते मा, यहाँ भैया देख सकत हो, ऐसी थोड़ा छाँव है, मोर देखाई, वाह दो हुआँ भागत जाते, वाह हुआँ, वाह हुआँ, देखा गया आप लोग, ए वाह हुआँ। और देख सकत हो, ये पेड़ हुए, आंधी में यहाँ आवा रहा, गिर गवा है पेड़ी हमार, देख सकत हो। और यहाँ थोड़ा ठंडा है, छाँव है, हाँ, थोड़ा सुकून मिल गया भाई लोग। कसम से बताई तो बहुत ज्यादा गर्मी है यार, हालत खराब है यही में यहाँ। साला लाइट भी ना है कि हाँ चलो कम से कम पंखा चला के ओकरे नीचे बैठ जाओ, पेड़ के नीचे आओ तो भुनगा मुँह के लेके इसे घेर लेते हैं यार, दिमाग खराब के। माछी चक्कर में तो अपने चट्टे से मार लेते हैं। तो भाई लोग, कस वीडियो लाग, अच्छा लाग, सब्सक्राइब करके फॉलो कर लो यार, बहुत मजेदार वीडियो लेके आए आप लोगों के लिए।